जात हवा? कुल घसिया छोल ढारे हैं, गोरवा छिलका कुल गाजा है, पिछुअरवा गाजा है पूरा, उसियरवा लइके जा घुरवा पे बहाए आ उठाए ला झउआ ना कचुआ उठाए ला, करत हवा दहिजरी पूत। मम्मी, हमार कामयाबी तुहे तनको नहीं नीक लागत है कि तनको नीक लागत हुए? जैसे देखा तू हमें गाना बजाना करत, तैसे तोहरे छटपटी नभी जात है, एका कइ लाव, वका कइ लाव। ई नाई सोचती कि कामयाब होइ जाए, चार पैसा कमाए लागे, इतना नाई तोहरे बुद्धि है। और कब्बो तो सोझ जबान निकाली नाई कि कब्बो सोझ जबान निकालती है हो। कलुआ करे खवार भगवती माई लूट ले जाए, वबा भवानी पराई जाए, यही मेर के टूट सराप दिहु नाई, दिहु। ई नाई कहियो कब्बो प्यार से कि या बाबू कल्लू, तनी झउआ उठाए के ले आओ, ले जाओ, उसियरवा बहाए आओ। या बाबू कल्लू, या बेटा, जाओ झउआ उठाए लाओ, ले जाओ, उसियरवा बहाए आओ घुरवा पे। पूरा उसियरवा पिछुअरवा परा है, अगुअरवा परा है, तो ले जाओ फेंक आओ बेटा। जा ये कल्लू, तू ही गिर गयो गड्ढा में, तू ही राय दियो, तू ही गड्ढा में गिर गयो, अब मनाए ले गई तुम्हें। अरे का भैया कलुआ, काहे रोवत है? का भवा? अरे मम्मी, हमार मुड़वा कुल नाचत है, पिरात है। अच्छा, रहाई दे, रहाई दे, हमार बच्चा, जाइत हन, हम ही उठा लाइत हन, ले जाइत हन, कुल उठाई के फेंक आइत हन। देखियो, कल्लू के बचे के आइडिया, कितना आइडिया से बच गए। सीता ठाड़ी झरुआ के, सीता ठाड़ी झरुआ के, के हुए ससुर हमारे जी। सीता ठाड़ी झरुआ के, सीता खड़ी झरुआ के, के हुए ससुर हमारे जी। जिया करा बड़े बड़े मछिया, जिया करा बड़े बड़े मछिया, वही हुए ससुर तुहारे जी। जेकरे माथे मउरवा, जेकरे माथे मुकुटवा, वही हुए समिया तहारे जी। अरे दखिनाही जीजी, अबहीं तोहार काम नाई खतम भवा है। कमवा खतम हुए तो चलो नाई है चार ठो आम चोराई लावा जाए जीजी। अरे केकरे में हो, केकरे में आम चोरावे चले का है? ज्यादा फरा है का लागत है अमवा? हाँ, हाँ जीजी, अरे छेदी के बगियवा में बहुत ज्यादा आम फरा है और मोटका के ना बलायो, मोटका के बलाए लेबो तो बहुत महंग पड़ जाई। अरे हाँ हो ललका, मोटका चाहे जेकरा मुरई चोरइहैं, भाटा चोरइहैं, मरचा चोरइहैं, आलू चोरइहैं, गोभी चोरइहैं, लेकिन हमरन के ओम्हे एक बंटवारा नाई करत हिन। देखियो रहा कि ओतना कुल सेव चोराइन रहा, लेकिन इहो नाई कहिन रहा कि हलो तोहरे दुनो जनी एक ठो खाए लियो, यक्कौ नाई दिहिन रहा। तो चलो नाई है हमरे तूरी लावा जाए, लेकिन मोटका के नाही बतावा जाए कि मोटका के बताई दिहा जाए। यही से तो कहित हन हो जिज्जी कि मोटका के रहाई दियो, ना बतावो, और चलो हमरे दुनो जनी तूरी लावा जाए, अचरवो बनाई लिया जाए, अमझर्रवो बन जाए। अमझर्रा जेका कहत खाए में बहुत बढ़िया लागत है जिज्जी। आय, हम तो यह मड़ैया पे बैठा हन। कवन ऐसन गझिनई बात हुअत है? कुछ चोरिये के बात हुअत होई, और कुछ नहीं होई, हम जानित हन। लेकिन भैया लोग, देखो हमार मम्मी ही, जैसे हमें देख लेथिन गाना बजाना करत कि ई ना होए कहूँ इहो फेमस होई जाए, यही के नाते मम्मी हमार कान में हिरकाई देत ही हमें, कहिहैं, "यका कैला, वका कैला, उसियरवा ले जा बहाई आओ।" कब्बो ना तो सही से जबान निकाली। हे जीजी हे, चलो हो, अगर देर ना करे के हुए तो, अगर खाए के हुए तो चलो, नहीं तो जनते ही कि मोटका जान जइहें तो वो पीछे लाग जइहें, पिछलगुआ, जेका कहत पिछलगुआ, तो से पिछलगुआ लाग जइहें मैं कि कहाँ जात ही, सूंघा करिहें। तो ऐसे बढ़िया है, चलो जीजी, देर ना करो। चलो, चलो। अरे ललका, हमरे तो मुँह में पानी आई गई हो। चढ़ाओ पेड़वा पे जल्दी से, चढ़ाओ। अरे चढ़ाओ भली भाई, काहे देर किहे हुई इतना? अरे जीजी, चढ़ते तो ही ने, देखत नाई हियो। अरे हे ललकी, अरे हे ललकी रे हे, अरे एक एक ठो ना तूर रे, वैसे ही ठहिया पकड़ के झकझोर दे। अब सारा अमवा भद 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 गिर जाई। अब बिटवर के लइके चली चला जाई घरा जल्दी से। बस एक एक ठो तुरबे त ज्यादा टाइम लागी रे। अरे हाँ जीजी, तू तो सहिए कहत हियो। ठहिया पकड़ के हमरा मना कहत है झकझोर दियई। अरे देखे रे, एक ठो हथवा से लौचवा पकड़े रहे, नहीं तो का पता चली अमवा के सथवा तहूँ चुई जाबे। डेराई के ना तूरे कि डेराई के तूरे लागी। अरे जीजी, हमार जियरा ओरा तो एकदम कांपे लागे हो। हाय रे हमार बपई, छेदी काका आई गए, अब तो बड़ी बुराई हुई जाई। ये चोरकट्टिन मानी नाई, चोरइये करत रहि गई। जेकर खेते पहुँच जाती ओकर एकदम से निर्जापन कई दियत, जेकर कहत निर्जापन। जैसे बहलिए गइये रहत ही कि चर के कुल चिक्कन कई दियत ही, वैसे अनहरे तीन ही। दखिनाही जीजी, या दखिनाही जीजी। का हुआ? आई वहाँ से लबलबान रही, चलो छेदी काका अमवा तूर लावा जाए, अमवा तूर लावा जाए, तो अब का भवा? भारी परत है, पटक दिए बे मर जावा जाए, छुट्टी पाए जाए।